आपन एक बंदा ठोका गया है। नहीं, बिल्कुल। वही का पेले जरूर है। बिल्कुल पेलना है। दादा का आदमी के मार दिया, दादा का बंदा यार पीछे पड़ा है। एहलाबाद में दबदबा सिर्फ अपना रहेगा, अपना ही रहना चाहिए। ई पर कब्जा हमें बाप के जमाने से है। इका छोड़े के नहीं है, इके पीछे चाहे दो तीन मर्डर हो जाए, देख लीन जाए जौन होई। हेलो। हाँ भैया। एक लोग का जान से मारे का, दादा को सुपारी दे दियो सुबेरे। ठीक भैया। दादा, एक हुसैनाबाद से सुपारी आई है। बता दियो कि दादा सुपारी खाना कर दिए हैं बंद। दादा खाते हैं मस्तराम की दुकान का पान, तो उनका बोल दो पहले नगरा में जाएं और पान लगवा के लेके आवें। अच्छा। दादा सुपारी खा बंद कर दिए, दादा खाते हैं मस्तान की दुकान का पान। साले। अरे दादा सुकदू, सुपारी नहीं, जान से मारे सुपारी कहे हैं। बता दो दोबारा। हाँ भैया, जा बता दो तुरंत। दादा, वह सुपारी नहीं दीने, जान से मारे सुपारी दीने है। तो चूतिया तुमका जल्दी बताओ रहा है ना, धंधा पानी डाउन चल रहा, जल्दी भेजो कर, जा अंदर। चलो, दादा बुलाइन है। क्या बोले दादा? बातचीत करने के लिए। अच्छा, ठीक है। चल। दादा, आपसे एक विनती रहे। बताओ बेटा। ये देखो, ये जौन ये हैं हुसैनाबाद के एक लोग आही, ये हमारे पुश्तैनी प्लाट पर कब्जा कर लेने, सब बहुत कोशिश करें लेकिन छोड़त नहीं है। हाँ, इनके जो 1 लाख रुपया आपका रखा है एडवांस, और इनका देख लो, बहुत आपसे मतलब विनती करके आए हैं। ठीक है दादा। हाँ। जाओ, काम हो जाए। ठीक है दादा, हम जा रहे हैं निपटा के साले से। ना, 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 तुम रुको, तुम बहुत मदद करो। नवा लौंडा भर्ती बा, पेल के। क्यों बेटा, पेलोगे ना? हाँ, पेल लेब दादा। जाओ, पेल के आओ साले। पक्का पेल के आओ। बेइज्जती न करे बेटा। लागत तो है, हियाँ रहत है। देखी उ। ये फंस गया। अरे, आप तो लागत फंस गए। चुप। अरे, आज तो दादा मरवा दी। आज तो पहिल मर्डर करे हैं, दादा मरवा दी। आज तो दादा मरवा डारी, दादा रे। जान तो परत है, बची गेन। अरे भैया, छोड़ दो भैया। और कौन बेवड़ा है? अरे, यू तो बच्चनवा, दादा बतावे पड़ी, कौनो मार डारी। का हो दादा, हमका लागत यो प्लाट हमहू लोगन के खाली करवावे पड़ी। जौने दिन साला उस दिन खाली हो जाए, अपने दबदबा कोनो बोली साला। नहीं, बोली तो ना दादा, अपने टक्कर में केहू है ही नहीं। हुसैनाबाद में है कौन? नहीं है कौन। अरे दादा, उका तो कौनो पेल दिन बच्चनवा का। कहाँ रे? हुआँ परा है सर। कहाँ परा है? हुआँ कौनो मार डारा उका साले। चले, अरे। चले। अबे हुआँ ना। अरे हटो, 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 हटो। अरे दादा, ये तो अपने आदमी है बच्चनवा। हैं? कब पेल दिया रे? अरे पता नहीं, हम कही रहा दादा मर्डर करे, हमहिन का भेजो, आप भेज दियो ई का। अरे साला, यहाँ तो शौकीन है, नहीं आ रहा है। अरे दादा, काम तमाम कर दिया। इनका ठिकाने लगावा जाए जल्दी। खून का बदला खून होई दादा, हम पेल देबे। ठीक, ठीक, होई। इनका जल्दी चलो। 3 दिन बाद। दादा, हम ये कही रहे हैं, पैसा वाली तो बात अलग है। आपन एक बंदा ठोका गया है। नहीं, बिल्कुल। वही का पेले जरूर है। बिल्कुल पेलना है। पेलना है ना? अब तुम जाओ बेटा। हाँ, हम यही ले कह रहे हैं दादा। नाम नहीं खराब होना चाहिए हमारा। दादा, जरमोट से पेल देबे, पता ना चली कबो नाम। हुसैनाबाद में दबदबा सिर्फ अपना रहेगा, अपना ही रहना चाहिए। जो हुकुम दादा, पेल देंगे, पूरी उतार देंगे धड़ से। जाओ बेटा, तुम पेल के आओ, जाओ तुम पेल के आओ। बस। अरे दादा। तगड़ा बनाना। हाँ। अरे भाई, हाँ। हमार दादा के आदमी को हमने किसी को मार दिया ना। को? हमार दादा के आदमी को। हमार दादा का आदमी आ रहा का वो? हाँ, हमार दादा का चेला शिवम तुमका ढूंढ रहा है। भैया, कहूँ भाग जाओ हुसैनाबाद छोड़ के। तुमते बता रहन, कोई के बतायो ना, लियो हमसे रुपा लियो, हम नगराम होके लखनऊ निकल के अंडरग्राउंड दीजिए। भैया, कोई बतायो ना, रत्ते में हो जी ना। ठीक भैया। आज तो पैसा मिलिन गवा है भैया से, अब कुछ हो शिवम दादा से ही चप। दादा, एक बात बताई? हाँ, बताओ दादा। जौन तुमरे आदमी के मारी रहा, ऊका हम जानित है। हाँ, को आए, बताओ दादा। लेकिन खर्चा लागी। कतना लागी, बताओ तो। 1000 लागी, पहिले परी वो। 1000 लागी। ले, 1000 लो, 500 और लो, तुम बताओ, वो बस उनका पेलना है। वो दादा, को है? आज खेतन खेतन नगराम हुइके जाई। कहाँ जाई? अब लखनऊ भाग जाई, कहा हम बताए हैं ना। हाँ, ठीक, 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 ठीक बच्चा, बस, बस, बस। ठीक। अब अत्ता काम होइगा हमारा, ठीक उनका पेल दे। ठीक, ठीक दादा। हेलो, कहाँ हो? हाँ, जल्दी गौशाला लगे आओ यार, दादा का आदमी के मार दिहन, दादा का बंदा यार पीछे पड़ा है। हाँ, जल्दी गौशाला लगे आओ, हम यह है गुलरिया वाली रास्ता आ रहे हैं, जल्दी जल्दी आओ, लखनऊ चलना है। हाँ। Run. मार दिया साले को। अब दादा को सुनाऊंगा, अब दादा को बताता हूँ। बराती, बहुत अच्छा किया तुमने बता के, साले को पेल दिया दादा। हमार दादा, हाँ। पेल दिया साले को। काम होइगा? हाँ, चार पांच गोली ठोंक दी अंदर तक। ठीक करो बेटा। हाँ, ठीक। लो, ऐसा करो। हाँ गुरु। पुलिस वुलिस से लफड़ा भाई। हाँ। पकड़ो और तुम 2-3 महीने के लिए दिल्ली निकल जाओ। अरे ठीक, ठीक, ठीक दादा, ठीक, ठीक, ठीक दादा। संभाल ले, ठीक? ठीक दादा, आप देखो अभी कहाँ हैंड ओवर कर रहे हैं, हम जा रहे हैं। जाओ, ऐश करो। साला बहुत माल पानी है, अब चलेंगे अय्याशी करने। क्या हमार दादा के राज में राज है साला। राज। दोस्तों, अगर आपको अमर दादा की गुंडाई पसंद आई हो तो इस वीडियो को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, वरना।